हेलो गाइज, या हमरे भैया भूसा भरत हैं। जेका जेका भरावे क होए त इनसे संपर्क करें, हमरे चैनल के वो करें, कमेंट करें, इनके लगे संपर्क करें। इनके नंबर भैया तमाम 032 है, इनका संपर्क करा सीधे। देखत हा बॉडी, इनके बॉडी वॉडी इतना खतरनाक बना ले हैं भैया, देखत हा सिक्स पैक लौकत है, लेकिन पेटवा निकल गया है इनका हल्का। वाह देखा छोटुओ, वाह। देखत हा भैया, बहुत मेहनत लागत है भूसा ऊसा भरे में। देखत हम कपड़ा बांध के भरे के पड़ता है भैया। हाँ। देखत हा, ऐसे स्टाइल ऐसे करा, ओकरे बाद ऐसे फैलावा, ऐसे गप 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 गप। सब पिछोड़वा में दाब देत हैं। ओका झलिए बड़ी तेज भरत है। तो का यार? एक जगह नेउतवा है, चलबा हो भाई खाए। भुसवा पहिले भर दी यार। हाँ। भुसवा भर दी तो थोड़ा जौन है फिर चली खाए वाए। इस वाला जौन है एकदम मामला टाइट है। अरे भाई, ना करत। रहन कमाए, नौकरियो ना मिली, भुसवे भरे के पड़ता है। फंस ही गया तू तो। सोचे रहन कमाउब छाहे छाहे, या घामे में न, जौन है भूसा देखत हा कितना है, देखा बाहरिया। अरे भाई। पूरा, पूरा एकदम इकट्ठा है। ये सारे दो ट्रक भूसा है, हमारी है एकदम हालत पसीना चुअत है। वो तू सोचा शहर चला जाए, भूसा ना भरे पड़े, गेहूं कट गया, लेकिन शहर में गया, नौकरिए ना मिला। नौकरी ना मिली, ससुरी कटाई में बाज गए। ये सब है भैया, जो केहू करे के परत है यार, केहू करे ना, जे कमात है हुआँ, उनका जनाए परे के बस छाहे छाहे कमाए लिया, काम लोहा है। नाहे जे ज्यादा जंगर चोर करत काम ना, वो जरूरे फंस जाता है। देखत है। लेकिन एक चीज यह है, बढ़िया बढ़िया एकदम टाइट है ये। एकदम फुलावा देखी। कै कै किलो के है जानता है? इतना केहू उठाए ना पाए। एक हाथ उठाए दे। हाँ। उठावा एक हाथ देख। एक हाथ उठाए दी भैया यार। वहाँ तो माने ना है तकतिया रे। कम से कम 45 किलो है। अरे दूध माठा दही के आटा है वो। हाँ, देखा ना, ये पूरा एकदम गोलऊ हो जात है। पावर। धरे के बाद एक मुँह का बैठ गया मनई। भैया, भूसा ऊसा भरे को जल्दी संपर्क करा, कमेंट करा इनका, फॉलो करा इनका। जेकरे जेकरे कहा ओकरे भूसा भर दी। हमरे भरे के ना है ना, बखरी में लई जाके भर दे का है। हाँ, तो फिर भैया 1000 रुपया लागे। ले पैसो लेबा यार, हम तो सोचन फ्री में भरबा। जेका ई जनात हो, एक दूध बड़े सस्ते में आई जात है, उ आए के एकदम भूसा भर दिए, पता चल जाए। हाँ। उ आए खिया एकदम भूसा भर दिए, जेका जनात हो, एक दूध बहुत सस्ता चाही। हाँ। भूसा। दूध एकर रखा जात, गाय गोरू खात, तब दूध देथे। हाँ। साल भर। दुद्दू भाई जुटा हाँ, लागत आ धई के बहाए दई हैं, लेकिन तीन जने ही यार। तीन भाई है वो। तीन जने हम ही, दो ठी भतीज है, पाँच जने। वाह, एक जने खड़ा है, वहीं लखत है यहाँ कि हमार कब खतम हुए। वो डरा ना कि अब कितना ढोई। सही कहा था, वो थक गए। ढोवत ढोवत आज देखा करिहाँ पिराए लाग। वाह भैया, बड़े भाई दूसरे नंबर वाले आवत हाँ भैया। तीसरे नंबर वाले पोंक मारे घरे आ। नहीं, वीडियो ना देखिए, उन्हों मजा लेंगे। तीसरे वाले पोंक मारे घरे आ। हमरे बहुत जोर काल पतली पतली होत रही। कई किलो के होत होए? हाँ। ये कम से कम 30 किलो से कम थोड़ा हो। ज्यादा। मुड़वा उड़वा तो भन्न होइ जात होए, लइ जा, लइ जा। तो ना, गुल गुल गद्दा जान ले, गुल गुल ना है, लइ जा। सही के और भरे हैं हम। जल्दी होए। हाँ। ये तो घर वाले कम बनाए हैं एका। ये हम सोचत रहन हमरे बराबर होए। तेरी। तो भरी दोनों जने अच्छा, उठाए राज इनसे कहन, हाँ। हम कहन, "ई पूरी भर गया है यहाँ तक।" हाँ। और यही पे गांठ बांध के गाड़ी से लेके जाए, कौन टाइम लग गया? गाड़ी से इनका कहत रहन, गाड़ी पर रखी है, फिर हुआँ गाड़ी खड़ी करी है, फिर उतरी है। ना, ई होता है। ई हुआँ, ई रहे हुआँ, ई सुविधा रहे कि तोरे मुड़ो अपना रखे। बस। बस ये टाइमिया ज्यादा लागे कि ना लागे? हाँ। जल्दी कैसे होए बतावा? यहाँ से पैदल पैदल घर रह जाता है पहली चीज। हाँ। दूसरी चीज कम जाता है। गड़िया स्टार्ट करबे कि ना बार बार? स्टार्ट होए तो स्टार्ट होते गियर लगउबे कि ना? उतनी देर में आगे चला जाबे। आगे ना, पीछे चला जाबे। उतनी देर में भगा के और आगे चला। वाह। ये हियाँ सोचत हैं। ना, तेलवा बचावत है। बचत तो है ये है, ओमा इनान कहत के बद नुकसान ना है, ना फायदा है ओका लइके। लेकिन एसे ज्यादा उ जाए, हाँ। लेकिन रास्तो यहीं तक ठीक रहा है, बनाए उठा तोर से। अरे, यही है, कुछ ना राजू के, अरे दो चक्कर। नई गाड़ी कैसी तैसी हुई है, हला देबे तो। अरे, अच्छा। 8 साल वाली है। वो ससुरारे से मिली है, कौन टेंशन यहाँ? भूसा ढोए वाले, भूसा ढोए का थोड़ो मिलिया यार। तो का? गाड़ी रही। गोबर ढोए लइहे और ठीक है। नाहीं, मेहरारू गाड़ी रही, कबो भूसा ना ढोए, जौन ससुरारी से मिली रही। कौनो चीज ओके बाकी ना रही, हमेशा ओके उ कौनो जंगले में ना हली हो, जंगलों में तो हला दे आ कोले। इनका भाई के बतावे? कौन भूसा ढोए यहाँ, पूछा उसे। भूसा कहिया ऐसे ही नौबती नहीं अब आई। पुराने होइ गए बहुत, तब हो। नहीं, बहुत हमारे चली। जौन ओका हेरान। भूसा ढोए, जब आई बारी चोरवा हेरवा दे। कहे जात। 4 साल अच्छा, रही। तहाय वाली 4 साल रही। चोरी होई गई। आज तक का कभो अपने गाड़ी पे अरदावा या पिसान पिसावे के पाए लौंडा लइके ना न गए। ना लइगा, हम खुदे लइगा। लेके आवा ही, लेके गाड़ी। हाँ, दो तीन ना लइगा। हाँ, तो स्क्रैच आई। स्क्रैच आई जा रे ससुर। अगर इस पे आया स्क्रैच तो ये हुई स्क्रैप। ना है, ससुरारी मिली रहा तो का भैया। भैया, ससुरारी हर चीज संभाल के यूज करे के चाहिए। मेहरारू लइके बेड एड तक सब। ससुरारी। बेडवा तो टूट डारे के चाहिए, दूसर खरीदे। अरे। वीडियो बना पाए ना, कुछ सब दिखावा। अब दोबारा देखा। कौन दिक्कत है? पॉपुलर हो गया। दोबारा देखा कब आवत है। दोबारा लेकता है, दोबारा बियाह करे के पड़े बेड ओड। सही कहा था। अब यह पूरी जिंदगी लाग रहे, दांत वांत गिरिए तब तक बियाह होए। एक बियाह। बड़ा बड़ा होए वही गिरे। एक बियाह है माहे तो इहाँ भूसा भरे के पड़ता है एक दाके। बबलू भैया कहे, "ई बियाह ना होत, ए बियाह ही जात नहीं।"